फट गया। हे, काहे लड़त हो? तू सब ऐसे न मनबू। पानी चढ़ा है, इनसे कहा पल्ली लाय दियो, तो इनका कुछ जान नहीं पड़ते, पता नहीं कहाँ गायब हैं सुबेरे से। भाभी, लल्लनवा से और भैया से बहुत तगड़ी लड़ाई हुआ थी, छोड़ावत रही ना, हमरो एक झापड़ मार दी, जल्दी चलो। का बताई भैया, जैसे ही घर से निकरा था, केहू ना केहू से टंटाई कैले थी, इसे तो हम परेशान हो गए। चलो देखी तो जल्दी। हाँ भाभी, जल्दी चलो, नहीं दोनों आपस में लड़ाई कई के साथ खोपड़ी फोड़ लिए कहूँ। काहे लड़त हो? अरे छोड़ तो बताई, साला झूठ से अफवाह फैलावत है। कौन अफवाह फैलावत है? अरे तू नहीं जानती, छोड़। छुआ तो जान तोराई हाथ मुझे है, मारी चिटिक जाए। रहा दे भैया, अगर कोई मार दे तुम्हें सही हो जाऊंगा। अरे छुआ तो कहीं। अरे भैया, तुहिन बता दियो का बात भई, काहे बरे दू जने लड़त हो? हमें का पता, हम बैठे रहे नहीं आए, पहुँचते मान हमका मारे लागे। का तू इनका बेफालतू मारे भाई? काहे न मारी? इन्हें तिनके आदमी अफवाह फैलाइन तो टंकी पे डीजल पेट्रोल के लिए लोग लाइन लगावत हैं। अब ये अफवाह फैलावत हैं कि ठेका बंद हुआ है, अब लोग ठेका पे लाइन लगावे लगे हैं। सुना, हमरे दारू के बारे में कुछ बोलो ना, मारब साले हाथ गोड़ टूट जाए तुहार। वो तो हइये है, सब चीज की कमी हो जात, मगर दारू की कमी नहीं होत है। वो तो खाली अफवाह फैलात, हम तो चाहते एकदम से बंद हो जाते ना, तो 10-20 किलो लड्डू बांट दीत। यूपी में नून, तेल, हरदी, मिर्चा भले बंद हो सकत है, मुला दारू नहीं बंद हो सकत। अगर दारू बंद हो गई यूपी में ना, तो सरकार का करोड़न के घाटा हुए। और जौन तू अफवाह फैलावत हो ना, हमें ठेका पे लाइन लगावे के पड़ी ना, तो तुहार मौता है। बस करो, बड़ी दारू वाली बनी हो। चलो तुम्हें घरे बताई थी। भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। कर लियो भाई सब्सक्राइब। चलो तुम्हें। अरे गलती होई गई तो उमन हम का करी? अच्छा, कैसे हो जाए गलती? तू अंदर है, तुम्हें कुछ जान नहीं पड़ा। तुमसे एक को काम ढंग से नहीं होता भाई, ना गेहूं मड़े वाला पैसा ले जा, तो यही नकली नोट देबो। अरे जल्दी जल्दी में गलती होई गई तो का खोपड़ी पटक डारी? खोपड़ी फोड़ो चाहे जौन कर बहन, पैसा मांगे तू ही लाके देबो चाहे जहाँ से। तो का चिल्लाती हो? 400 रुपया दिए का है, कहूँ से मांग के दे देबे। अब तो गलती हो ही न गई। अरे गंगा माई लगावे पार, बना रहे तोहरो घर द्वार, एक कटोरी चौरा हर गंगा। अरे बच्ची, कुछ खाए दे दियो, 4 दिन से भूखे हन। अरे भैया, अबे खाना नहीं बना, नहीं दे दी, जाए कहूँ और देख लियो। चलो ठीक है बच्ची। कहा कि कुछ पैसे हुए दे दू, जाए कहूँ खा लेब, 4-5 दिन से भूखे हन। कहा कि भैया पैसो नहीं दे दी, जाके कुछ खाए लेते हो। अरे बच्ची, का भिखारी झूठ बोलती हो, वो पैसवा रखे तो हो, दे दू जाए कुछ खा ली जाए। भैया कहा कि पैसवा। अरे बच्ची, तू खुल्ला के टेंशन ना लियो, या बगले में दुकान है, कुछ खाए के जौन बचे तो वापस कर दिए। अब विश्वास हो दे दियो, नहीं चली है। अरे भैया, वो बात नहीं कहा कि पैसा ना का। बस करती हूँ। अगर केहू दरवाजे पे आओ तो का खाली हाथ नहीं भेजा जाता है, कुछ न कुछ दे दीन जाता है। इधर लाओ, हे भैया, लियो पैसा, जौन मर्जी कहा खा लियो, जौन पैसा बचे इनका लाए के दे देहो। तोरे ऊपर विश्वास है भाई, विश्वास मुला तूड़े ना। बहुत बहुत धन्यवाद भैया, भगवान तोहें बनाए रहे, तोहार विश्वास ना तोड़ब, जौन बचे वापस कर देब, ठीक है? ठीक है, जल्दी जाओ, यहीं रहबे आए। काहे बेचारे के नकली पैसा दे दो, फालतू परेशान हुए। तू नहीं जानती, तू अपन काम करो, ठीक है? ठीक है। अबे साले। आज अच्छा मुर्गा फंसावा। एक काम करी, खाए तो हइये हन, लाओ पैसा चेंज उनका दे दिए भाई, उनका का पता हमारा पेट भरा है, खा लिया। लेकिन एक सेकंड। अरे बाबा! भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास। कबो कबो हमारो बतिया मान लिया करो महारानी। भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, पेट भर के भोजन कीना। एक काम करो, लियो तोहार 400 रुपया बची है, रख लियो, हैं? का भैया, पैसो तो नकली रहा। चलो, बहुत अच्छी बात यार, तोहार पेटो भर गा, हमारा पैसा चल गा। और सुनो, ट्रैक्टर वाले के 400 रुपया लाग रही ना, यही को उठा के दे दे। और भैया, बीच बीच में आवा करो यार। ए, चल खाना नहीं खाए। हाँ, चलो। भाग, भाग जूते, भाग। ई गया है दुकान पर से सामान लावे। आज हम लाओ इका मूर्ख बनाई, देखी हमार कतनी परवाह करत है। अच्छा। आवत ही है। भाग, भाग, जूते भाग। अबे साले। तुका कह के गए रहे कि कपड़ा छांट के गाय के पानी देखा दो, देखाया कि पड़े सौता है हम। बस, बहुत होइ चुका, अब बर्दाश्त के बाहर है। तू रुकी रहो, 112 फोन मिलाइत हन। जौन तू हमरे ऊपर इतना जुलुम ढावत हो ना, जब तक अंदर ना कराए दीन ना तुहें, हमरे जीव का तसल्ली नहीं ना। हेलो, हाँ साहेब। अरे बाप रे। आओ साहेब, आओ, बहुत परेशान होइगा हन साहेब हम। का हो? का फोन कर रहे हो? क्या तो बजरुम करता है? बताओ। साहेब, हम तुसे का बताई, हम अपने मेहरारू से परेशान होइगा हन। हमरे ऊपर इतना जुलुम ढावत है साहेब, ना हम चैन से जी पाइत हन, न मर पाइत हन, मारे पूरी जिंदगी बेकार कइ के रख दिया है। साहेब, हम तोरे हाथ जोड़ित हन, इका थनवा में लइ जाए के दू तीन चार सोटा लगौते, का पता इके दिमाग ठीक है होइ जाते। का कह दीना, लाठी मार दीना तुम्हें? तू पुलिस वाला हुआ, रुको, हज्जे कटो, तुम्हें बताई थी। देखो, देखो साहेब, देखो कितना मुँह चलता है, जैसे पाए जाए तो चबाए डारे। अरे शांत रहो 2 मिनट, हम हन ना, हम फैसला करता हन। हे, बताओ मैटर का है, पूरा मैटर बताओ हमें, तो बताई हम। साहेब, हम तुसे का बताई, सुबह सुबह उठते हमहिन से कपड़ा धुलवावत है, झाड़ू लगवावत है, सारा दिन हाड़की में लेहे रहत है। गलती से इसे जबान लड़ा ली साहेब, तो ऊपर से मरई दौड़त है। साहेब, इका समझाए देते हो। कौनो काम वाम करत हो? नहीं साहेब, कौनो काम नहीं करी। तो तू बहुत सही मेहरारू पाए गा। हमका देखो, पुलिस में होते हुए भी रोज सुबह उठ के झाड़ू पोछा करब, बर्तन मांजब, खाना बनाउब, लड़कन बच्चन तैयार करब, तो कहूँ तैयार होके आई थे। ऊ सारा दिन बैठ के सीरियल देखा करत है। हमरे आत्मा से पूछो का गुजरती है हमरे ऊपर। और तुम दोबारा तेरे केस हमका ना लेके आओ, ठीक है? इमोशनल कह दी। चल। अरे साहेब, सुन लियो थोड़ा। का सुन लिए साहेब? अतरी देर से समझावत हैं, समझेव नाही अबे। जब साहेब अपने मेहरारू के नहीं समझाए पाए, तो तोरे मेहरारू के समझाए पइहैं? तू बहुत खुशनसीब हो, जौन यही तरह के मेहरारू पायो। साहेब के दिल के हाल से पूछो। अरे चुप रहा यार, बेइज्जती ना करो यार। चलो। हाँ, हेलो, हाँ, सब्जी लाओगा है? मिर्चा, टमाटर और कुछ? ले आओ बे, ले आओ बे। अरे चिल्लात का है, ले आओ बे ना, बुला छोड़ो। सुनो, साहेब से कुछ सीखे? हाँ, हाँ, सब समझ में आइगा। समझ में आइगा? तो एक काम करो, हमार तबीयत नहीं सही, झाड़ू लगा के बर्तन धुल ले। सुनो, हम जाइत हन, व्यवस्था करित हन, तू यहीं रहो। जल्दी करेव। हाँ, ठीक है, यहीं रहो तू। पता नहीं कहाँ सुबेरे सुबेरे गायब हो जाते। कौनो काम ना करे का, खा लिए बस दिन भर घूमे। या लियो, सबनो नहीं लाग दे, चलिए अब हम बूसे बर्तन मांजी। का बताई, घर से हम मूव गन मा। हे सुनो, कहाँ गा रहे हो? का है बतौबू? अबहिन बताओ का है? साबुन है, चुपचाप साबुन लेके आओ, तबे बर्तन मांजब। कहाँ से ले आई? एको रुपया है हमरे पास? वह बूसी रखी है, वही से मांज लियो, ठीक है? एक बात बताई, बूसी तो बर्तन ना मांजब, मैं हाथ करियो ज्यादा, ठीक है ना? चुपचाप साबुन लेके आओ जाए के। अच्छा, हमरे पास पैसा वैसा नहीं ना, मांजो और चाहे ना मांजो, ठीक है? वो तो हमें पता है, तोहे लगे कबो पैसा नहीं रहता है, भाई दारू खो तो तुरंते आ जाए। अच्छा, एक काम कर, वहाँ बोरी में अनाज रखा है, थोड़ा सा लेके जाके साबुन ले आओ, एक पेटी निरमा ले आओ, कपड़ा धुलाई का है। हाँ, जाइत हन। हाँ, जाओ जल्दी लेके आओ। लेकिन एक सेकंड। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। अबे साले। ले पकड़। कौन है रे? हमारे घर से का चोरा के लेके जाता हो? उ भाभी, राखिया खेते में छोड़े खातिर लई जाइत है। राखिया? काल है कोटा मा से राशन लेके आओ तो हमारे घर में चोरी करत रहे हो? अरे भाभी रुको, बताइत हन। उ भैया कहिन हमका कि ए बे, अबे साले, जल्दी कर, नहीं हमार मेहररुआ आ जाए तो गड़बड़ होइ जाए। अच्छा। ये सुनत है? अरे दादा रे। अरे बाबा! लखन, चुपचाप मान जाओ। आज के बाद हम ना मांजबे, तुहिन बर्तन मांजबो। मांजे रहो जल्दी। पानी में मिले तो लगे पानी जैसी। अरे हुस्न में मिले तो लगे जवानी जैसी, जवानी जैसी। रईसी है खानदानी। एक बात या जेडी भैया, जब तक हम तोरे साथे रहित ना, हमका दारू पिए के कौनो टेंशन नहीं रहत है। अबे साले, तू हमार भाई है, जब तक हम जिंदा है ना, तुम्हें दारू कमी ना होए देबे। चाहे हमार घर दुआर खेत पात सब बिक जाए, ओके परवाह नहीं ना। I love माई दारू, बाद में मेहरारू। चल, अभी जिंदा हो तो जी लेने दे, भरी बरसात में पी लेने दे। चली जेडी भैया, आए फिर। अरे यार, कहाँ जाबो? पहले चलो खाना वाना खा लियो, जाओ तू। अरे चले दियो यार। चूतिया होगा, चल। अब खाना नहीं खिलवाए था। अरे सुनत है, खाना लेके आओ, हमारा भाई आया है। अरे खाना ला। चलो ठीक है भैया, चलता हम फिर, हाँ? अरे यार, पागल हो का तू? गुस्सा थोड़ो है, वो तो सुबह सुबह हम मंजन करा है, मुंह नहीं धोआ, तो एक बार पानी मार देन, उन्हें मुंह धोए जाए। परेशान का, खाना नहीं खा रहो? हैजा कटाऊ, भा-भिनसार दारू पी के आए गए तू। यही मन कहता उठाई लाठी, तोहार हाथ गोड़ तोड़ दी हम। अतना सुबह सुबह कहाँ खाना बन जाए? एक काम करो, पानी भर के ले आओ, सतुआ रखा, हम घोर देते हैं, खाए के भर लियो अपन पेट। चली तहना है भैया। अरे यार सुनबो, कहाँ जाबो? बस सतुआ घोरत या खा लियो, शरीर के लिए लाभदायक होत है। तो जाओ, चलो खटिया बैठो। ए सुना दो, लोटा ला। अरे बाप रे। पकड़ाओ, जल्दी लेके आओ। अरे ले आओ। लाओ पानी घोरी। नहीं, तू ना घोरबो, ठीक है? तुम गील कइ दिए हो। हम अपने हिसाब से पानी देबे, तू सानो बस। हाँ, ठीक है, पानी डालो। हाँ, डाली। अरे, थोड़ा और डालो। डाली तो वहाँ गील ना हुए के चाहिए, बस बताए देता हूँ। गील ना हुए के चाहिए। हाँ, छोड़ो। अबे साले। थोड़ा और डालो पानी। अरे बाबा! अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं? खाए ले हैजा कटाऊ। सास खाए सुरती, बीड़ी पिए जेठानी, सिगरेट के धुआं लीला थी देउरानी, उनहुन से आगे निखर गई हमार पतरका घूंघट तरे दाब, राजश्री गुटका घूंघट तरे दाब। गर्मी साली बहुत ही है। ए, सुनत हव? तू यहाँ बैठ के बतलाती हो? अतनी धूप से अमिका लइके आई तहन, तोहें जान नहीं परत कि लाओ उतरवा ली, गरुआत होइहैं। का लखती आ, उतरवा नहीं सकती हो? पानी लेके। बाप रे! काहे मारिस? हैजा कटाऊ, अतनी धूप में दूसरे के हम काट बीन के मेहनत कइके एक बोरी लौनी पारेन में तो थोड़े है और कहूँ का होइगा? हमें का पता? अतनी दूर से धूप में लेके आई तहन कहूँ बोरी फाट रही हुई, गिर गई हुई। अच्छा, नहीं, नहीं, बोरी फाट गया का? तू हमसे झूठ बोलबो? हम झूठ बोली तहन? अतनी धूप में खोपड़ी पे लाद के लेके आवा, तुम्हें हमरे ऊपर विश्वास नहीं ना? हैं? अच्छा, अब समझा। यहाँ हमरे लगे। का हो, तुहैं हुआँ नहीं पियावा हम, तो थोड़ा से दरुई के बरे हमरे घरे पहुँच गयो। हैं? एक काम करो, हमरे मेहरारू से कुछ बतायो ना, लियो पकड़ो बोतल और चुपचाप निकलो हियाँ से, भाग। कुछ बतावे के जरूरत नहीं, हमें पहले से पता है। रुको, तुम्हें पहले बताए थे जौन गेहूं बेच के दारू पिया हो। हैजा कटउआ, तलबा में कहाँ मरा जाता, चुपचाप चले आओ। अरे हम चले आइत है, गलती होइ गई, दारू कसम खाइत है, आज से गलती ना होए। कबले बैठे रहबो हुआँ, आओ तो तुहें बताई हम। अरे, अरे, आ, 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 हट, हट, हट। ओए, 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 आ, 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 आ। ये का करता है? कहा कि वो तलबवा में बहुत पनबुड्डी चिल्लात रही, वही का हड़ावत रही है। अच्छा, पनबुड्डी हड़ावत रहा कि चिल्लात रहा, ओइके बाद जौन संगीतिया निकर आए बाहर, देख ले तो करेजा ठंडा पहुँच जाए। भाई, तू बतावत हो, ये तिनका उल्टा सीधा काम करबे, हाँ? बस करो, तुम्हें हम अच्छी तरह से जाने, तू कबो सुधर नहीं सकते हो। एक काम करो, जाके ट्रैक्टर बुला लो, सब खेते मजूर अनाथ हैं। अब खड़े होके शकल ना निहारो, चुपचाप जाओ, बुला के लेके आओ। हाँ, जाइत हम। हाँ, जाओ, जल्दी आओ। का हो पीके भाई? हाँ भैया। हाँ जेडी भाई। अरे कहा अर्जुन के ट्रैक्टर देखे हो है? अरे हियाँ आओ, 2 मिनट बताई। का ट्रैक्टर गिरता हो? हाँ भैया, पता नहीं कहाँ अर्जुन मारत है यार, मिलता ही नहीं ना। अरे यार भाई, फोन कर, 2 मिनट भाग के आई हैं यार, तू ही हेरते रहे। आओ किक पे मार ली तो यार, चलिए मुँह से हेरवा लेबे। अरे यार पीके भाई, हमरे मेहरारू को जानते हो, अगर कहूँ हम पी ली ना तो तांडव मचा दिए थे। यार, मजा आई। हेरते रहे, जो मिल जाए, बैठ के पी। भैया, देखे रहे हो? अरे तो परेशान है, क्यों आए ना यार? मजा आएगा भैया, एक थोड़ा और बना दियो। अबे साले। तू ट्रैक्टर टेंशन ना लियो, ठीक है? हाँ भैया। अर्जुन अपने व्यवहारी है यार, तुरंत भाग के ही है। ट्रैक्टर मिल जाए बस, नहीं तो मेहरारू को जानते हो हमरे। पीके भाई चखनवा नहीं लाए यार। हाँ यार, देखो, पता नहीं भुलक्का है यार, चखना रखा है तबो। लेओ। दीदी, अगर लागत तो है मेहरवा होती है का बे? अबे साले। बे यार। तू का तो पठाई रहन की जाए, क्यों ट्रैक्टर वाला ला, ये का करता हो तुम? वही तो करी तहन। ये भैया बहन 2 मिनट में फोन करे हैं, ट्रैक्टर आए जे। तू परेशान न हो, आ तोहार लांग मार जे, टेंशन ना लियो तू। दारू गंधा ते कहूँ दारू पियाओगा तुम? अरे बाप रे। बे, ये सोनो में कहाँ दारू रखी है? बउरही है का तू? बउरही नहीं, तुम्हें कुछ होता पता है? तुम्हें कै बजे भेजा? घड़ी देखो कै बजे ती है? कै बजे भेजे? नौने पाँव। का? अरे पौने पाँव। अरे साला दिमाग है। पाँव, पाँव। हैजा कटाऊ, सही से मुँह से समय नहीं निकलता, बताओ तो दारू नहीं पे। हियाँ सोना में का तुम्हें पिया दी? अरे तू समझो। इतना चुभने लगा हूँ सबको, छुरा। लखाओ ना, लांग चाहे बाद में मर जाए, चलो तुम्हें पहले हम घरे बताई, चलो। भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं, भाई? जब पेड़े में हमार आधा हिस्सा है और पेड़ बेच लेहा तो आधा पैसा काहे ना देबो तू हमें? ए जेडी, तोहे 1 रुपया न दियब, जौन करे का हमार कइ लेव, ठीक है? देवा हिस्सा तो अपन आधा लइके रहबे, चाहे हियाँ खोपड़ी खुल जाए। तो तुहूँ एक बात जान लेव, प्रधान जी हमरे साथ हैं, तू हमारा कुछ नहीं कह सकते हो। पियने मा से तोहे 1 रुपया न दियब हम। चलो प्रधान जी तोहरे साथे हैं तो प्रधान जी का बुला लियो, जेका मर्जी कहे हमहू बुला ली तान। देखी तो कसक हिस्सा नहीं देतो, यहीं रहो। हाँ बुला लियो, हम तो अपने प्रधान जी का फोन करबे करबे। हाँ तो करो, हमहू करी तहन। हेलो, हाँ प्रधान जी, यहाँ बगियावा का हमरे थोड़ा जल्दी। हाँ करो जेका मर्जी का है, हमहू जेका मर्जी कहे करबे। हेलो, हियाँ बगिया का? का भाई का, जेका तू ज्यादा मानत जानत हुए नेवराहू, ससुर पियड़ बेच ले आ, उमन से आधा हिस्सा मांगी तहन, तो दिए के नाम नहीं लियत। का नहीं, जल्दी आओ। अच्छा। का बताई, इनके सारे लड़ाई तो हम परेशान हो गए। अगर प्रधानी के चुनाव न लड़ाई होते ना, तो एक जने के हम बताई। साल यहाँ पियड़ी में। नमस्ते प्रधान जी। का हो, का हाल है? प्रधान जी जौन कहे रहे पेड़वा कटवा ले ना, उमा हिस्सा मांगत है। का हो प्रधान जी, बहुत सही करत हो। लागत है अबकी प्रधानी वरधानी नहीं रहू है यहाँ। का भाई? अरे का भाई का, देखत नहीं ना, पियड़ बेच ले, हाँ, आधा हिस्सा मांगी तहन पैसवे नहीं दियत। ये प्रधानो का करे आए हैं? का करे आई हैं, उनकी तरफ से फैसला करे आया है। अच्छा, तो हाँ प्रधान जी, करो फैसला, देखित कौन फैसला करो तो तुम। जब तक फैसला कइ ना देबो, हियाँ से तुम्हें जाए के नहीं ना। प्रधान जी, हमरे नारी बोलियो। चुप रहा पहले तू। आज हम फैसला करब, आज दोनों तरफ फैसला करब। देखियो तू, सुन लियो, हम फैसला कर दीत हन, और दोबारा लड़ाई होए ना चाहिए, ठीक है? और तू सुन लियो, तू सुन लियो फैसला हमार, ठीक है? नहीं कहियो बाद में फैसला नहीं करें। सुनो, यहू तोहार पेड़ आए, यहू तोहार पेड़ आए। एक काम करो, एका तू बेच लियो, अपन पैसा ले लियो, एका तू बेच लियो, अपन पैसा ले लियो, और दूसरे लड़ाई ना करो, ठीक है? वाह प्रधान जी वाह, का फैसला सुनायो। यक्को पेड़ लगवाई कराते हो, कटवा के शिक्षा दिया था। तो ये तिनका प्रधान रहे ना, तो आवे वाले समय में लड़के बच्चे आम खाए के तरस जाइए। एक फैसला हमारा सुन लियो, पेड़ यक्को न कटे, चुपचाप यहाँ दू जने निकल लियो। और प्रधान जी, तुम आइंदा हमारे घर के मामला में टांग ना अड़ायो। आए रहे बड़े फैसला करे वाले, तुम्हें दू जने का अलग से कहे के पड़ेगा। चलो जल्दी। भाभी, हमसे गलती होइ गई, वो प्रधनवा कहे मार के रहन, हमका माफ कर दियो। ठीक है, पर दोबारा गलती ना करो। भैया, आप लोग भी ध्यान दिहैं, पेड़ ना कटिहैं, पेड़ अपने जीवन के महत्वपूर्ण है। भैया हरे, पेड़ लगाओ, पुण्य कमाओ, धरती का स्वर्ग बनाओ। वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। और भैया, बहुत जल्द मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। का बताई, नीक नीक कहत हन कि ट्रैक्टर से मड़वाए लियो, तो नाही, लाइट के चक्कर में पड़े रहे। पानी बरस गा, पता नहीं लकिया ढाकिन वाकिन है कि नाही, चली देखी तो। ये लियो सोवत है, पूरी लाख भीज गए। हे, हे सुनत हो? हे! हम जाने कि आए, तुम कब आई? तू दोपहरे ला सोवत हो, शाम का का कह के भेजा है तुम्हें? पता है का कह के भेजे रही हूँ? रात की आंधी चली, लाइटें नहीं आई तो ओनात ओनात सोए गए, का करी? अरे भले सोए गए हो, कम से कम पल्ली लेके भेजे रहे, ढांक देते, बच तो जाते। पानी बरसा, सब लाख भीज गए, तो यस नहीं जान पड़ा। अरे महारानी, तोहें देखात नहीं, नहीं का बा झाँपे हन? अच्छा, ये बताओ अपन लकिया कौनी है? अरे जौन झाँपे हन वही तो आए अपन। काहे मारी रे? हैजा कटो जौन ओढ़ाए वो अपन नाई, संगीतिया का आए, अपन यहाँ जौन भेग नाश कर डायो। अच्छा, वो संगीतिया का है? चलो ठीक है, बेचारी के बच गा, अपन है तो मान लियो खोद बियत के करी। हाँ तो जा वही संगीतिया बना के दे दे खायो। तुअरन जाती अपन लाख भीज, हैजा कटो तू जानबूझ के वाके मुँह देवे। तू का 10 दही कहा है कि ट्रैक्टर बलवा के मड़वा लियो, तो तू पैसा बचा के चलतन बिजली के चक्कर में पड़े रहे। एक काम करे का फैला झुरवाऊ, शाम तक ट्रैक्टर बलवा के मड़वा ले, हम जाए तो घरे, फलानी 1 मिनट ना रुकी है। अरे बाप रे। इनका कुछ नहीं न पता, पैसा वैसा के चक्कर नहीं रहन। हम सोचा जहाँ संगीतिया मड़ाए वहीं हमहू मड़ाउबे। का कहे, फिर से कहा? अरे कुछ नहीं, का कहा का? हाँ तो शकल ना निहारा, पूरा फैलाओ, शाम तक मार जाए के चाहिए। ठीक है। पता नहीं कहाँ से सुन लियत है यार, हमरे समझ में नहीं होत।